अरे मोरे माई, अरे राम हो, अरे मोरे माई हो, एतना जरत है छता, आ कैसे सोऊ हम? अरे लाइट चली गया है यार, अरे मोरे माई हो, अरे राम हो, अब बहुत तेज जरत है चुलबुला के माई। अरे आहा, अरे बहुत ठंडी ठंडी हवा आवत है यार। अगर भैया राती में बिजली ना रहे और कूलर ना रहे, आ सबेरे तक तो सारे के जल के कोयला राखी भा रही। यार, ये इतना गरमत है, कहाँ सारे के जाए हम यार? कूलर तो भैया बहुत मजेदार खरीद लीन ही यार। का बताई, सारे के जितना पैसा देहे नहीं, ओसे ज्यादा वसूल लिहे यार। रात दिन सारे के चैन से सोई थी हम। बहुत तगड़ा कूलर है यार, एकदम चाप के हरहरउआ चलता है कि हाँ, सारे के हम चुलबुलवा के माई ली रही, लेकिन देखा कॉम्प्रोमाइज कइल है कि हाँ, दोनों जने देखा एकदम सोवत है कि ठंडा ठंडा लगाए के एकदम, सारे के चलता है, चरचराए की। हाँ, सारे के सोई रात में तान के एकदम चदरा। जाने भैया, अगर एका 3 नंबर पे कइ दी तो सार बर्फ जमा देत है। बहुत ठंडा कूलर है यार भैया, माना, अब बात मान ले हमारे। का भवा हो? काहे कूलरवा बंद हुई गे? लाइटिया उटिया काहे सब बंद हुई गे? का भवा? का रे चुलबुलवा के माई? हे मोटकी, अरे भैंसिया उठ रे उठ, हमारी का एक हाथ लात। का भवा रे? देख, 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 काहे कूलर बंद होइ गया? अरे राम हो, का भवा? अरे उठ बे, अरे उठ देख, देख का भवा कूलर में? अरे का भवा कूलर में? लाइट कैसे चली गए? देख जल्दी। अरे राम हो, गरमात है यार। अरे उठबे रे भैंसिया, मोटकी चुलबुलवा के माई, अरे राम नारायण के माई उठ जा। अरे लाइट चली गए है। देख का भवा कूलर में, चलत नहीं है। देख दुआरवा तो लाइट जलत है का? अरे उठबे। अरे का भवा भाई, काहे रतिया में चिल्लात हा? का भवा? काहे कूलरवा बंद कर दिया? जा जल्दी चलावा, देखा गरमात है इतना। उठा जा जल्दी चलावा कूलर। काहे कूलरवा बंद कर दिया? देखा ता वैसे इतना गरमात है, तू ही कूलर बंद करके अब बिजली बचावत हा। जल्दी जा, जल्दी जा कूलर चलावा, गरमात है देखा। देखा एकदम पसीने से बूड़ गए। जल्दी जा। भगवान कसम मन कहा था मार दिए इसे लात, एक लात मारी खट से बेडे के नीचे आ जाए। सुनत ना आया है। का भवा रे? उठ के देख, देख कूलर में का भवा। अरे चूहा तार काटी जाए का? अरे मूस एकदम नरक करे हैं यार। जब देखा तब काटते रहा थे। देख लागत है बिजली वाला तार काट डाए हैं। अरे उठ चल देखी। चुलबुलवा भाई, उठ, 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 चल देखी का भवा, का भवा, काहे लाइट कट गया अपने घरे के? सब खिया है। उठ, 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 कूलर ना चलता है, घरे में लाइट ना आया है, लाइट बुत गया है, अंधियर हुई गया है एकदम। अरे हे कूलर महाराज, अरे चल जा भाई, काहे नरक करे हा? देखा तो है एकदम गर्मी से पसीना पसीना हो गया ही। हाँ, एकदम भीज गया ही। अरे चल जा भाई, चल जा। हाँ, चल जा, लाइट गए का रे चुलबुलवा के माई? हमका तो लागत है चुप्पे चुप्पे सोवत के नाटक करत रही। हम मंतर पढ़त रही कि लाइट चली जाए। आई हमका तबहिन से कहत रही कि लाइट चली जाए तो का होए? का होए, ये होए घर में, और का होए? देख कतहूँ हिला है गा। जाए का तार देख, कूलर के तार देख, चल सही है कि ना अभी? अरे, उ तो हम ऐसे पूछत रहे कि लाइट चली गई तो कौनो व्यवस्था है नहीं। तो चला जे छते पे सोवे। सुखवा से पूछा, सुखवा घरे लाइट है कि नहीं? कि अपने खेत खराब हो गया है। हमका तो लागत है कुल के गया है। रात में 2-3 दिन से लाइट कट जाती है। ओहो हो, अच्छा, अच्छा, अब समझ गए, समझ गए, हम सारा मामला समझ गया ही। यार, रात में लाइट काट लेता है यार, कैसे होए? देखा था इतना गरमत है, का बताई यार, बिजली विभाग वाले का, इतना गरमत है। लगाई का फोन, लगाई पूछी कै बजे चलती है बिजली। यार, इतना गरमत है, कहाँ जाए, इतनी गर्मी में मर जाए मनई सारे के। वैसे सार कूलर चलत रहन, बंद हो गया। लागत है अब एक ठी इन्वर्टर लगवावे पड़े यार भैया। यार एकदम चारों तरफ पैसा खेला है, का बताई यार। कल सारे के रात में सपन देखत रहे कि एकदम अरबपति हो गया ही, सोना मिल गया है यार। पता लाग सवेरे चुलबुलवा के माई हमका उठावत गया है कि सपन रहन। यार भैया यार, लाइट तो गए, अब का होए? चल चुलबुलवा के माई, लई ले तकिया चदरा, चल छते चली। इतना गरमत है, ये गर्मी में कहाँ रह पाऊ? अब मर जाब सारे के, अब बिना मौत के। सारे के चाहे जेतना कूलर लगवा ले, चाहे जेतना एसी लगवा ले, जब तक बिजली न रहे तब तक कौनो काम न होए। देखा तो हाँ, एतना महंग कूलर लाइक भाई नहीं, बिजली है ना है, चले कैसे? आज ससुरी के लइटिया बहिने जाए के रहन, हम तो सोचे यार भैया, चूहा तार ओर काट दई, चूहो बहुत परेशान करे है यार भैया। चला देखाउ तोका तब कैसे नरक करे हाँ हमरे जिए के। चुलबुलवा के माई उठाता है, जा निकाल चदरा, तकिया ले, चल चली जाए छते पे, और जल्दी। इही बिना तोहका हम कहत रहे कि इन्वर्टर लगवा लिया, बिजली आए गए पे इन्वर्टर रहत है। अबे तक पता थोड़ी लागत कि लाइट गए है, बिजली वाले काट लेत हैं लाइट। अरे रातिन में काटत हैं, दिन बेदिन रहत हैं। रातिन दई में मनई सब सोवे, रातिन काटत हैं, दिने में देत हैं। हम कही ना कहे कि कूलर लगवा लिया, इन्वर्टर। सुने नहीं, कहन बहुत महंगा है, अबे न लगवाओ। हाँ, तो सोवा ऐसे छते पे। अच्छा, छतो एकदम पूरी दुपहरिया एकदम लाल भा है, एकदम जरत है छत। अरे मोरे माई, अरे राम हो, अरे मोरे माई हो, एतना जरत है छता, कैसे सोऊ हम? अरे लाइट चली गया है यार, अरे मोरे माई हो, अरे राम हो, बहुत तेज जरत है चुलबुलवा के माई, अल्लाह, दो तीन बाल्टी पानी डाले पर, बहुत गरम है, कैसे सोऊ हम? अरे राम हो, अरे मोरे माई, मर जाब यार, जरत गया है चमड़िया एकदम, पिछवाड़ा लाल हो गया है। अरे राम हो, एकदम लाल हो गया है यार। अरे राम हो, सही सही यार भैया यार, झूठ थोड़ी बोलत ही यार। देखा, अरे तनी दुपहरिया में पूरी दुपहरिया एकदम लाल भा रहत है। कहाँ सोई हम? चुलबुलवा के माई, भैया सही कहत गया है यार। ई रोज के नाटक हो गया है। दिन भर लाइट दिहैं, रात में एकदम काट लिहैं। अब मनई बेचारा काम धंधा करके आवे, सोवे, सोवत के नहीं लाइटे गुल। चली इन्वर्टर लगवाई, हू के 20-50 हजार खर्चा करी, हाँ तो इन्वर्टर लागे। यार भैया यार, यार बहुत परेशानी है यार भैया, का बताई यार। चुलबुलवा के माई, जा लेके उते कौनो बेना, बेना लाओ, एक बाल्टी पानी लाओ, नहाए ली तो सोई। जा, जा, जल्दी लेके आओ बेना। बेना उना कुछ बनाए यहाँ कि नाहीं? बनाए हो, जा लेके आओ जल्दी। बनाए तो रहबे भए, लेकिन अम्मा मांगे रही, हम दई दे। अपने खिया तो वैसे लाइट रहत रही, हम सोचे अपने खिया लाइट कहाँ जाए, दई दे। अम्मा ओका डोलावत नहीं है, का बताई हम। बेना रहा ने खिदई दिन रहे अम्मा का। बाल्टी पानी, जा लेके नहा जा, जा वहीं बाथरूम में नहाए का आवा, तब तक हम मोला रही यही। का रे चुलबुलवा के माई, सब चीजिया अपने अम्मन के दई दिए थे। उठाए के घरा दई दिया, घरा दुआरवा सब दई दिया कि ले अम्मा, ले चला घरा, लगा ले अपने अम्मा के बगल, बात करत यहाँ, जौन होए सब अपने अम्मा के दई देथिन, हियाँ ना रखतिन कुछ, सब अम्मा के दई दी है। एतना गरमत है, एक ही बेना रहन, उहो दई दीन यहाँ। हम का डोलाई रे इतनी गर्मी में, देखत है एकदम गर्मी के मारा चुर जात ही हम। अरे राम हो, कब आए लइटिया? अरे भगवान, भेज दिया लइटिया। अरे एतना गरमत है, कहाँ जाई हम? अरे मोर माई हो, कहाँ जाई सारे का? सुखवा साथ दौड़त होए, कहाँ जाई यार भैया? लागत है एक ही, अब बनवा पड़े गड़ही, उहीं पानी भर के हमेशा बैठा रहे पड़े। सारे के एतना गरमत है यार भैया, मजाक थोड़ी करत ही, सही सही बतावत ही यार, मजे के गर्मी है कि। जाई भैया यार, नहाई ली, नहाई ली, टेम्परेचर हाई होत है, अबहिन हो सकत है मारपीट। अब मार देबे इनका अबहिन, हम जौन कटौड़ी बैठी है, धनंग गई है। अब बता देते, गुस्सा एकदम लागत है। बेना दई दीन बतावा, बतावा, बेना दई दीन यहाँ। हट रे चुलबुला माई, आज जाई हम नहाई, नहाई नहीं तो आज तोहका हम हेंगा हेंगा के मारब। अब बता देत ही, छत एतना जरत है, कहे दुई बाल्टी पानी डाल दे, ठंडा जाए। अब सोवा जे, इहो ना सुनी। पहले जाई हम नहाए के आई तो बताई, नहाए के आई तो सारे के लगाई सारे के फोन लगाई विधायक के लिए, लाइट काहे काटत है, लाइट काट लेत है। यार चुनाव जीता होई तबो सारे का, विधायक बन गए होई, लाइट हमेशा रहत, एसी कूलर में सोवत होई सारे का। यार कहाँ सारे हमार तो किस्मत ये एकदम झंडू बामी है। का बताई यार, देखा तो हा, हमका तो भगवान कहे हैं कि बनवारी पड़े तो कूलर में सोया, लाइट चलिए, छते चला जाए गरम गरम। जाई यार, नहाई यार, गरमात है यार एतना।